राधे राधे, प्रणाम भैया, जय श्री राम। कैसे हैं आप सब? आशा कि बहुत अच्छा हैं, स्वस्थ हैं, मस्त हैं। जेकरे घरे भैया दो तीन बेटवा हैं ना, वह घर के बड़ा बेटवा हमेशा बेवकूफ बना रहत है परिवार में। अब पूछा काहे? पूरी जिंदगी तू घर में करत है, जितनी कमाई रहत है, अपना तो खुद कमाई के खर्च करत है, प्लस बीबी का भी इतना प्रेशर डाले रहत है कि घर के मान सम्मान इज्जत सबसे करवावत रहत है। और जब वो घर में और फैमिली और मेंबर I जात है, तब वह दोनों पागल नजर आवत है। जब सब काम घर में निपट जात है, तो बड़ा बेटवा और बड़ा पतोह कोनो काम का ना कहउते, बेवकूफ कहवावे, चोर कहवावे, मालिक कहवावे कि भैया हो, बुराई के अलावा भलाई ना मिलत। हर घर के कहानी बा, एका जानी था, हर घर के कहानी बा। लेकिन हम कही तो उन माई बाप का इतना तो सोचे के चाही कि हमार बेटवा काव करत बा, परिवार का सोचे के चाही कि हमार बेटवा बड़ा काव के, पूरी जिंदगी हमरे सबके पीछे लगाए दीस। लेकिन भैया हो, यही मेर से केहू का कहे के ना चाही, लेकिन काव का है, समझ में ना आवत। और छोटे लोग के यस बना रहत है, लागे जैसे बड़ा होशियार बना है वैसा। उनकी सबकी कितना होशियार के घर में रहत ना है। हमार बतिया अगर जस लागे भैया तो जरूर कमेंट में बताए दे।